मने दादा का तू अबके लइ जाबो कि नाहीं, यका यही लागे क्लियर करो तो। मने बुढ़ौते में इनका कुछ सेवा पानी करबो कि खाली हिस्सवा लिया के रही, तब आइ फाट परबो हुआँ शहर से आइ के हम्मे एतना हम्मे चाही, वहाँ ओतना चाही, ओतना चाही, ओतना खेतवा में चाही, ओतना घरा चाही, खाली हिस्सवा चाही। इनका दर दवाई के नाई काम लागत कुछ, इनका सेवा पानी नाई करे के बाय। हाँ, तो मने हिस्सवा तो चाहबे करी, हिस्सवा हम छोड़ देब का आपन? हाँ, तो हिस्सवा लेबो तो इनहू का लइके जाओ, सेवा पानी करो आपन। मने हम कहाँ इन्हें लइ जाए के रखी है? दू ठो झीन झीन कमरा बा, हमरे सब रही के, इन्हें लइ जाए के रखी है? ओ हो हो हो, झीन झीन कमरा है तो हिस्सवा लिए नाई सोची रहा कि हिस्सवा ना ली। हिस्सवा लिहे है तो लइके जाओ, सेवा पानी करो, और चाहे ना कमरा हो तो हियाँ आके रहो, यहाँ करो। मने इनका दवाई का पैसा लागत है, बीमार रहत है आए दिन, और कुल खर्चा तमाम कुल ले लागत है। जब आधा हिस्सा लिहा तो न इनका सेवा पानी करो, चाहे यहाँ रह के करो, चाहे लइके जाओ लुधियाना, जहाँ रहत हो हुआँ। हम सुन लियो, साफ बात कह दियो, नाई ले जाए पाइब तो नाई ले जाए पाइब, बस। अब हिस्साओ नाई छोड़बे का, जाने रहो। हाँ, मने कूड़ा कबाड़ा हम लइके चली हुआँ आपन बेइज्जती करावे। ओ हो हो, कूड़ा कबाड़ा होइ गया, नहीं का धना हुआ जौन बाँट बाँट लिया तो हिस्सवा लिहे है, वे नहीं का हुआ कुल। आया कूड़ा कबाड़ा होइ गया अब। काहे लड़त ह भइया तोहरे सबाय? अरे भइया, हम्मे खरती ना लड़त जाओ सब, हम्मे दुई रोटी दइ दिया करो, यहीं हम परा रहब बच्चा। कुछ ही दिन का मेहमान हई, लड़ो ना हम्मे खरती, अपसै में तोहरे सब हो। काहे न लड़ी दादा, मने यौ तोहरे लड़िका हुए, इनका कुछ नाई ओ हक बनत है कि आवे तोहर सेवा पानी करें, कि खाली हिस्सवे लिया के दाएं, हिस्सा लिया के होई तो एक एक इंच नाप के लीहैं, और ओकरे बाद सेवा पानी करे के दाएं तुहें कहत हैं कूड़ा कबाड़ा हुआ। नाई ले जाबो तो हमहू नाई रखब, इतना दिन रखेन, बहुत रखेन, अब नाई रख पाइब हम। हमरहू लगे खर्चा बहुत बा। सौकर सीधी एक बात, न लइ जाए को तो 1 बीघा खेत छोड़ दियो, जाओ तोहरे, तो हम कबो कहबे न करब। खेत वत नाई छोड़ब, भइल वत नहीं खर्ची, चाहे कतल होइ जाए। हाँ। कतल करिहैं ससुर, मुँह देखे हो बानर यस, कतल करे आँ, कतल। हैं, हमरे उन्हें बानर वानर ना कहो ना, बस सुनबो चार गारी तुहूँ अब्बे। सुनाओ, ये बड़ी गारी सुनावे वाली बनी है, सुनाओ अब्बे, आओ पकड़ के झोंटवा लथिया दिया तुहें अब्बे हम। अरे भइया, मारपीट ना करो, का होइ गा हो, सुबेरे सवेरे लड़े लागे दोनों जने आए। अबहीं मने बस शहर से आए है, अब कवन आफत होइ गा, लड़त हो दोनों जने झक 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 झक। अरे काका, देखत हो मने इनका सीना जोरी। हिस्सा लिया के रहा तो मने आए एक एक फुट नाप के अधियाए लिहिन। और जब दादा के बात आए कि इनहू कुछ सेवा पानी करो, उमर होइ गवा, तर तबियत खराब रहत है, तो सीधा नकार दिहिन, कहिन कि ना, हम न लइ जाब, न सेवा पानी करब, खाली हिस्सवा लिया के दाई रहिन। इहौ नाई कहते कि कमात लाओ कुछ पैसा कौड़ी भेज दिया करी दर दवाई के कुछ, कुछ नाई, एक चवन्नियो नाई भेजते, ना कुछ सेवा पानी करे के तैयार हैं, पूछो। मने हमरे लगे खर्चा नाई बा हुआँ, हमरे लड़के मेहरारू नाई है, कहाँ से हम पैसा भेज दी, आए? हम ले नाई जाए पाइब, सौका सीधी एक बात सुन लियो कान खोल के ही। काहे से वहाँ जगह ही बाय नाई, खर्चो बहुत अधिकार बा वहाँ। मामला तो भइया बहुत गंभीर है, एका खरती तो लागत है पंचायत करे के पड़ी। काव काका गंभीर है, देखा तो झगरू का सरासर गलती हम्मे तो नजर आवत बा। अपना तो 20 साल से लुधियाना रहत है परिवार लइके, और जब दादा बुढ़ाई गए तो के उनके करी, ई बताओ। लड़के पढ़ के का करे, सब पैदा करत है कि बुढ़ौती में तनिका देखी भाली, यही के नाते तो सब पैदा करत है, यही खातिर सब परेशान रहत है, पाल पोस के बड़ा करत है अपन लड़का पड़िका कि बुढ़ौती में तनिका सहारा बनी हमार। और ये जौन मेर बतुआत हैं, ई तो एकदम सरासर गलती इनहीं के लागत बा हम्मे। चिरौजी भइया, बतिया तो तोहार एकदम सही बा। यही लड़कवन खरती सब परेशान रहत है, बुढ़ौती में देखो यह हाल है, उन्हें ताके खरती नाई तैयार हैं। अब कतना उनका देखत हो, उमरिये कतना बचा बा, इन्हें सबका तो चाही मिलजुल के सेवा पानी करे के चाही, कुछ पुण्य कमाए लिए ही चलते, लेकिन इनके सबका बुद्धि एकदम घास चरे चली गई बा, हम्मे तो लागत है काका। मने काका देखत हो, हम तो करते हैं जितना हमसे होए पावत बा, लेकिन इनहू कुछ हक बनत है कि नाई बनत है। झगरू भइया, एक बात के गांठ बांध लेव, आज उनके दिन खराब है, वह बुढ़ाई गए है, बिहान के तुहूँ बुढ़ाबो। अभी तोहरे लड़िका हुआ ना ताकत बा, इतना ध्यान से सुनत बा कुल बतिया, वो अपने दिमाग में कुल फीड करत बा उ। जवन जवन तोहरे सब करत हो उनके सथवा, उ कुल सीखी उ है, और उ है तोहरे साथे उ करी। तब कहबो कि कहाँ सीखी सही कुल। हाँ भइया, मने माई बाप के सेवा करब पुण्य के काम होत है, वहाँ हिस्सा हसिया कौनो बतिये नाई रहत, लेकिन तोहरे सबके बुद्धि विवेक पता नाई कहाँ चले चली गए बा। दूनो जने सुन लियो भइया, जवन बोइबो उहे कटबो। चानी बोए का सोना ख्वाब देख्यो तो ई नाई होइ सकत, सोना पैदा नाई होई, चनिये रही उ। तो जवन इनके सथवा आज तोहरे सब करत हो, उ बिहान के तोहरे साथे होई, एका 101% ई सत्य बात है। जमफुलरा, काका तो सहिए कहत हैं, हम्मे लागत है जौन हमरे सब आज दादा के सथवा करित बाय, उहे लड़िकवा बिहान के हमरे सबके सथवा करित। हाँ, सही कहत हो जम्मू के पापा। हे दादा, माफ कइ दियो, बहुत बड़ी गलती होइ गई हमरे सबसे। अब तैयार हो दादा, हमरे सब साथे अपने लइके चलब तुहें, और जब तक रहबो तब तक रखब अपने साथे, खूब सेवा पानी करब, कौनो प्रकार के दिक्कत नाई होए देब। हिस्सा हसिया जाए तेल ले, असली धन तो दादा माई होत हैं। हे काका, आपो सब माफ कइ दो, गलती होइ गई हमरे सबसे। अब दादा के साथे अपने लइके जाब और रखब, सेवा पानी खूब करब। कोशिश करब कौनो प्रकार का तकलीफ नाई होए देब दादा के। हाँ जम्मू के पापा, लइके चलो दादा का, लइके चलो, साथे रखा जाए अपने। चलो झगरू भइया, जब जागो तब सबेरा। लइ जाओ, अच्छे से सेवा पानी करो, काहे से उससे बड़ा पुण्य के काम कुछ हइये नाई है। वही में तोहार केतना पाप धुल जाई, केतना पाप कट जाई वही में, जान्यो। अब भुइलोटन खेत बारी तोहरे सब बोयो जोत्यो, और जौन थोड़ बहुत मन कही दइ दिया किहो बस। अब ओका खातिर निश्चिंत रहो भइया, जैसे दुइ दुइ जने जब सेवा करबो तो सेवा अच्छे से होई, दादा कुछ दिन और जी लीहैं। हमार मतलब ई रहा, ले जाओ एक महीना रखो, फिर ले आए हम रखब अच्छे से। जब एक एक महीना रखा जाई तो अच्छे से उनका सेवा पानी कइ मिली और सब कुछ ठीको रहिहैं। अब भइया कान खोल के सुन लियो, जे जे अपने माई दादा के तकलीफ दी, उ कब्बो जीवन में सुखी नाई रही। कान खोल के सुन लियो, जौन आज किहे हो, ओका झेले के परी आगे चल के, काहे से आज जवान हो, बिहान बुढ़ाबो जरूर। ई सत्य है तो सत्य है।